ए, आइ जाओ, आइ जाओ भइया, अंधन के लिए नाश्ता फ्री, अन्हरन के लिए नाश्ता फ्री और 1000 रुपया इनाम। जे जे आन्हर हो भइया, फटाफट आइ जाओ, भर पेट नाश्ता करो और 1000 रुपया इनाम लइ जाओ। आओ भइया, स्कीम खुल गा है, अन्हरन के लिए नाश्ता फ्री और 1000 रुपया का इनाम। यार, जैसे हम हीरो लागित है। अरे हीरो लागत हो, लेकिन अब जीरो बने का। यहाँ से शुरू होइ जाओ। आओ भइया, आओ, अंधन के लिए नाश्ता फ्री और 1000 रुपया इनाम। ई का, ई का हो, ई का? हैं? ई का करत हो? अरे भइया, ई बताओ कि स्कीमिया अन्हरे के लिए है ना? हाँ, हाँ, स्कीमिया अन्हरे के लिए है, लेकिन तोहरे आन्हर हो। अरे भइया, अब का मने अखिया निकार के देखाई दी? तेरी की अखिया ना निकार के देखाई देबो, चश्मावा तो निकार के देखाई सकत हो। चश्मवा निकारी थन, पहिले कहूँ बैठे के स्थान बताओ तो भइया। बैठे के स्थान नाई है। लेव, मने दुइ कुर्सी लगाए हो और कहत हो बैठे के स्थान नाई है। हैं? हे, हे, तू का देखाना कैसे जब आन्हर हो तब? अरे भइया, हम आन्हर हन, आन्हर हन। मने तुहें भरोसा नाई है, भरोसा नाई है? नाहीं, नाहीं, भरोसा तो नाहीं है। अरे भइया, तू एक ठू सिलेंडर, एक ठू कराहा, एक ठू करछुल और 16 ठू समोसा धरे हो। तुहें देखात है, हम्मे नाहीं देखात है। अब तो भरोसा भय। हैं? ए, तेरी की। अच्छा, अच्छा, आओ, आओ भइया, हम्मे देखात है, तुहें नाहीं देखात है। तोहरे पिछवो एक ठू कुर्सी है, हम्मे नाहीं देखात है। आ, तेरी की। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, मान गए, मान गए, तू जनमजात आन्हर हो। हाँ, अब बताओ कुर्सी कहाँ लागा? या यारियन लाग है। ए, बैठो, बैठो, यह है। हाँ, ई का, ई का, ई का? कहाँ लाग है? कहाँ है हो? ए, भइया, इन्हरे सही में आन्हर है। आओ, आओ, बैठो, यहाँ आओ, यहाँ आओ। ओए, उठ, उठ हमरे कुर्सी पे की उठ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आराम से, आराम से, ला, आराम से। ला, फटाफट, फटाफट समोसा खियाओ और 2000 रुपया तैयार रखो। हाँ, हाँ, या पैसा तैयार है, कड़कड़ौआ नोट। हाँ, हाँ, हाँ। दिखाई देत है कि नाहीं? हाँ, दिखाई तो नाहीं देत है, देखाते तो मने आई तोहर समोसा खाए भइया। अच्छा, अच्छा, हम कही का पता दिखाई देत होए। अंधवन के लिए है स्कीमिया ना बाऊ। खाली अंधवन के लिए है, लेकिन एक शर्त भी है। कवन शर्त है भइया? अब समोसा खाए ल्यो, हाँ। अब रुपया इनाम लइ ल्यो, हाँ। तब शर्त बताई। अच्छा, और शर्त पूरा करे के पड़ी। हाँ। जो पूरा ना करबो शर्त, हाँ। तो ई जान ल्यो कि 1000 रुपया समोसा दिए के पड़ी। हैं? 1000 रुपया समोसा, यानी 16 समोसा का 16,000 दे के पड़ी भइया। हाँ, तो जितना खाबो उतना दे के पड़ी। अरे 16 का, हमरे भुखान हन, 25 ठू खाए लेब भइया। तू फटाफट समोसा लाओ और 2000 तो हमरे जीत के लइ जावा जाई। अच्छा, लाओ, शुरू करो। चलो ठीक है, तू जैठू खाओ, हम तैठू देबे, हम्मे का करे के? ठीक, ठीक, ठीक। यह ल्यो। हैं? अरे भइया, यक्के समोसा दे, हाँ? हैं? यक्के? मने हे अनहरू, तुहका कैसे पता कि वोमें यक्के समोसा है? अरे यार, इतना हल्लुक है कि मने पाँच समोसा इतना हल्लुक रही, महसूस करी था। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, एक और दीत है भइया, एक और दीत है। ला, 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 ला। दुई खाओ। हरियर मरचा दे दे तो भइया, तो बड़ा बढ़िया रहा। होता है तो। हरियर मरचा? हाँ, बहाना ना कियो। तोहरे है। हेर लियो यार। तोहरे है। तोरी के, तूका कैसे पता हमरे हरियर मरचा है यार? यार, जे समोसा बेचत है तो हरियर मिर्चा धरत है, तू लाओ और कला बहाना ना। अच्छा, ठीक है भइया, हाँ, बात तो सही कहो, ठीक, ठीक, ठीक। यह लियो हरियर मिर्चा, हैं? और तू लियो हो। हाँ, तो दबाए के खाओ जाई। खाओ, खाओ, खाओ भइया, खाओ। आओ भइया। आओ भइया, आओ। अन्हरन के लिए नाश्ता फ्री, 1000 रुपया इनाम। अन्हरन के लिए, हाँ? समोसा तोहार एक नंबर का है। अब अगर आपके पसवा और हुए तैयार। हाँ, हाँ, तैयार है, तैयार करीत है, और तैयार और करो, और करो, हाँ, हाँ। 16 ठू में नाहीं काम चली। ठीक, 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 ठीक। पेटो भरी और रुपयो लइ चला जाई। और का? मजा आवत है ना रे? एक नंबर, और मंगाओ। अरे, जाओ, खतम करो। चार चार ठो तो खाए भयो। समोसा तो खाए लिहा गए। अब चलो पैसा मांगा जाए। ऐसा है भैया। हाँ। समोसा तो बराई गए। हाँ, हाँ। अब हमरन के 1000 रुपया दो भाई, और कौनो काम भी देखे के। हाँ, हाँ, 1000 रुपया तो दियबे करबे। हाँ। पहले बैठो तो कुर्सिया पे। अरे अब का बैठी भैया, अब तो हमरे खाए लिहा गए, अब इनाम हमरन के दो, हमरे आगे बढ़ी। नहीं, नहीं, इनाम तो भाई देबे करब, या इनाम दिए खत्ती पैसा लिहा हन, दिखाई तो देते होई। हाँ, हाँ। लाओ तब। हैं? दिखाई देत है? हाँ। है, दिखाई देत है? नहीं यार, अरे भाई, अब अभी मेरे वक्त तू पूछो कि हम कहे के परा। अच्छा, अच्छा। नहीं तो एक चीज और रहा ना, जो शुरुआती में शर्तवा बताए रहन, हाँ? उ शर्तवा तो पूरा करो। कौन शर्तवा? अपने यह खाली कहे हो कि समोसा अंधन के लिए फ्री और 1000 इनाम। अब वह सोच के हमरे खायन, अब लाओ 1000 इनाम। अच्छा बैठो, बैठो, कुर्सी पे बैठो, बताओ। हाँ, हाँ, कुर्सी पे बैठे हैं, बैठो। चालाकी तनिक भर नहीं। अरे हम काहे अनहरन के साथे भाई चालाकी करबे? हाँ, बात ई है कि जब आया हो और बैठा हो, तब्बे कहा हन कि समोसा पड़ी 1000 रुपया, अगर जौन बिलगात होई तो। ए भैया, हमरन के अगर बिलगात ही तो हम अनहरन के हिस्सा का करे आवा जात खाए? हैं? बात तो सही है। हाँ। तो जैसे एक ठो परीक्षा देक पड़ी, यहो बताए रहन। परीक्षा देक पड़ी? हाँ। कैसन परीक्षा हो? देखो कि ई दवाई जौन देखत हो, हाँ। ई हुलुलुलु देश से आवा है। हाँ। ई कौन देश हो? एकर ऐसा खासियत है कि अगर मनई आन्हर होए और डलवाए लिए, तो ओकरे सब कुछ एकदम हरियर हरियर दिखाए लागी। अच्छा। साफ नजर आवे लागी। और अगर ना आन्हर हुए तब भैया? लेकिन जौन मनई ना आन्हर हुए, जेकरे बिलगाई देत हुए, ऊ डलवाए ली, तो ऊ तुरंते हमेशा के लिए अंधा होइ जाई। तो ऐसा है, लाओ दवाई डाल दी, तोहरन के फायदा होइ जाई, 1000 रुपया भी पाई जाबो, हम जानियो जाबे कि आन्हर रहे। ए, अब यहाँ से निकल चलो। अरे निकर कैसे चलबो? फंस गयो ससुर बहुत बुरी तरीके से। अरे जेका जरे पाए रहन, खाए हन, हम का जानी दादा। अरे खाए लिहो दादा, लेकिन अब जौन ओकर शर्तवा है, सहिए में आन्हर होइ जाबो ससुर। नहीं, हम आन्हर ना हुआ चाहे दादा, लड़के बच्चे आन्हर पैदा होइहैं अगर डाल दी तो। अरे रे बाप, अब का होई? कौनो जुगाड़ लगाओ, कौनो जुगाड़ लगाओ। हमरे कौनो जुगाड़ ना है। हाँ? कौनो जुगाड़ ना है। का भय भैया, का भय? लाओ यार, लाओ दवाई डाली अपन भाई, बिलगाओ तोहरन के। ऐसन है हैं? कि हमरे दवाई ना डराए भैया। ऊ का है? हमरे अन्हरे ठीक है। हमरे अन्हरे ठीक है बाबू, हमरे अन्हरे ठीक है। अरे नाई नाई, अपन भाई परीक्षा देक तो पड़ी कि आन्हर हो कि झूठ बोलत हो। ओहो, जब हमरे आन्हर हन, अब का दवाई का करे खराब करबो? आखिर डलबो हमरे आन्हरे रह जाब, तो कौन फायदा है ना दूर से मंगाए हो दवाई? नाई नाई, अगर तू आन्हर होबो तो तू का बिलगाई लागी। अच्छा, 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 अच्छा। नाई नाई, तो हमरे बिलगात है। हैं? बिलगात है? हाँ, तो बिलगात है तो पैसा लाओ। 1000 रुपया समोसा के हिसाब से 8 और 8, 16,000 लाओ। दई दियो, फंस तो गवा गए, गए भाई। अरे, कहाँ से दई दिया ससुर? किडनिया जाग बेच के लावे दई दिया। उहे बधियवा खरीदे कत्ती धरे रहन 16-17 हजार रुपया। अब लागत है उहो चला गए। ई हुसियारी जौन नहीं है, खाए लिहिस, खाए लिहिस बाप। हाँ, चलो, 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 अरे तोहरे जैसन ना, ए, तोहरे जैसन हुसियार रोजे आवत हैं और रोजे ऐसे हुसियारी दिखाए के जात हैं। भैया, ए, 10,000 में तू अड़पानी कैलो भैया। कौनो तोड़ पानी ना है, पैसा निकारो न दवाई डालेन। अरे भैया, 10,000, अब दवाई डाले कौन फायदा? आन्हर होइ जाई का? चाहत है आन्हर होइ जाई? होइ जाओ, आन्हरन के संती खात हो तो आन्हर होइ जाए, तुहे कौन तकलीफ है? अब 10,000 ले लो तो तुहे कौन तकलीफ है? ए, तेरी की बात तो इहो सही कहत है। ला, लाओ, 10,000 लाओ, लाओ, 10,000 में छुट्टी तो देत है, लेकिन आज के बाद अन्हरन के हिस्सा कहूँ मारेउ ना, अच्छा, अच्छा। और ना कौनो विकलांग के सीटी पे बैठेउ, नहीं तो हाथ गोड़ भी टूट जाई। 10,000 हम ठीक, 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 हाँ, ठीक, लाओ, ठीक, लाओ, ठीक। लाओ, ए, जिंदगी में पहली बार इतना बड़ा। जाओ, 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 तोहरे जैसन होशियार रोज आवत है हमरे खिया। आओ भैया, आओ, अन्हरन के लिए नाश्ता फ्री और 1000 रुपया का इनाम। आओ, नाश्ता करो और इनाम ले जाओ।